मचिया ही बैठी हैं सासू तो बउहरी से अरज करई, बउहरी से अरज करई हो। बउहरी आंगने मा ठाड़ी गोतिनिया निहुरी पइया लागौ, निहुरी पइया लागौ हो। बउहरी आंगने मा ठाड़ी गोतिनिया निहुरी पइया लागौ, निहुरी पइया लागौ हो। एक तो मोर भारी भा चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासू तीसरे है गोदी में लालनवा, तो कैसे पइया लागू मैं, कैसे पइया लागू हो। सासू तीसरे है गोदी में लालनवा, तो कैसे पइया लागू मैं, कैसे पइया लागू हो। छोड़ दीहू भारी भा चुनरिया, ऊपर करा घूंघट, ऊपर करा घूंघट हो। हे बउहर ललना उलार पालनवा, तो निहुरी पइया लागौ, तो निहुरी पइया लागौ हो। पतोहिया रे! अरे का भवा सासू अम्मा, सबेरवा सबेरवा? बा चाह बनाई था। अरे पतोहिया, तोरे सोहर सुने ना, त नहीं रहा इस भाई चली आए ना। कही तरह जल्दी मांज धोई ले, खाना वाना बनावे के रहाई दे। जा, रक्षाबंधन करी आ जाए। रक्षाबंधन आही, तोरी बहिनी होरी आई गई होइहैं, तोरी बुआ होरी आई गई हैं, मइके मइहाँ सब वनाती होइहैं। जा, जाओ ना, जल्दी चली जा, फिर टेम समेत आई जाई, आखिर हियाँ तो अइहैं चंपा चमेलिया होरी। हाँ, उ तो है सासू अम्मा, मुदा हम सोचेन कि बासन वासन मांज के, चौका बासन कई के, बना के धरी दई, तो जाई अपन रक्षाबंधन कराई। अरे पतोहिया तो जा, बहुत दिन बाद तोरी बम्बई वाली दीदी अइहैं, उनका का नाम है, तुम्हारी गुटका बहिनी अइहैं, सबका आई जाओ, मुलाकात करी आ जाए तीनी बहिनी, बोली बतलाई आ जाए। खाना वाना इहाँ चंपा चमेलिया होरी बनाए चुनाई ले, हाँ, जाओ। सासू अम्मा, अब अतने प्यार से दुलार से कही रही तो फिर ठीक है, हमहू जाए झमकौआ साड़ी पहने, साड़ी पहन के तैयार होई तो फिर जाई। जा तैयार होई जा, जा। बेटवा से कही दे अपने बनवरीवा से कि जा पतोहिया का लइके रक्षाबंधन कराया जाए। आज हमारी सासू अम्मा बड़ी खुश है, देख के बहुत अच्छा लाग है। अरे जाओ, कबा कबा तो मौका मिलत है, जाओ। रोजे ना हम खुश रहबे। हाँ? चलो, आज हमारी सासू अम्मा खुश हैं, तो भरपूर फायदा उठावा जाए। जल्दी चली जाई, अपनी बहिनिन से बोल बतला आउबे, संझा तक का रक्षाबंधन मना के लौटी आउबे। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। पहिली राखी मेरी पूरब का गईली, पूरब का गईली हो, पूरब का गईली। दूजी राखी मोरी भैया के घर गईली। जाए के बैठी कलाई सुहाए भैया की कलाई में। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। हे झिनकू के बप्पा, हर दई, हर दई हमका बस साइकिलिन से लई जात हव। अउरी दई बताइत है, मोटरसाइकिल लइके चलियो हमका बैठाए के। एक मोटरसाइकिल अब खरीदिन लियो। हमरी रिश्तेदारी में अब केहू ऐसा नहीं बचा कि जइके पास मोटरसाइकिल ना होए। अरे तब की अपने भैया भौजी से कहि ना दिहा कि मोटरसाइकिल लइके दइ दिए। अरे भाई मास्टर मास्टराइन है, सरकारी नौकरी है, हम तो मंजूर दरहा मनई, हम कहाँ पाए इतना रुपया? वही काहे का लइके दइ दिए, काहे का लइके दइ दिए? उनके लड़िका बच्चा नहीं तो हमका लुटइहैं अब। हमरे लड़िका बच्चा हैं, बड़े बड़े होई गए, कौनो हुआँ हमहिन थोरे हैं ना। देहात एक बहिनी थोरे हैं, तीन तीन बहिनी हवेन हम। देहात एक एक थोरे, तीन तीन जनन के बराबर का हिस्सा है। तो ठीक है, जहिके लागे शरम, वहिके फूटे करम। हमरे नहीं शरम लागे साइकिल से जाए मइहाँ, तो तोरे काहे का शरम लागे? और तोरे रिश्तेदारन के काहे का शरम लागे? कौनो शरम लिहाज के कौनो हमका जरूरत नहीं ना। हम ना लियाब, जब हमरे रुपया पैसा होई तो लियाब। और रहि गए तोरी बहिनिन के पास, तो तोरी सबकी बहिनिन के पास मोटरसाइकिल, कार, गाड़ी सब कुछ है, खाली तोरेन पास नहीं। तो जहिके शरम लागे वह दइ दिए। हमरे शरम नहीं लागत, हमें जौन जुरी जुहाई साइकिल वह हम वही से जाब। और ना तोहिका ज्यादा शरम लागत होए तो ना जा, जा चली जा टेम्पो उम्पो पकड़ के। हर दैया, हर दैया यहाँ कहि दिया था, चली जा टेम्पो पकड़ के, शरम लागत होए तो। अरे अब इतना नहीं ना कि बिल्कुल ले जाओ ना कि मोटरसाइकिल भर का पैसा नहीं, जोर बटोर के रखा गवा है, तिनी के अपन ले लीन जाए, बेइज्जती करावा करत हो। अब वही जगह पर हमरी बहिनी होरी कारन से आज वही है सब फोर व्हीलर से, हम जाई साइकिल से, हमार बड़ी बेइज्जती होई जात है। तो कही तो है, तोरी बेइज्जती होई जात है, तो जाती नहीं ना। जा अपन जौन है कि टेम्पू वम्पू पकड़ी ले चली जा, नहीं ज्यादा बेइज्जती डेरा तो अपनी बहिनन के कार लइके चली आ, और चली जा। अपनी बहिनन से कह दियावा कर के लइके बैठा के चली जावा करई। हमरे लगे इतना रुपया नहीं, जौन ज्वारा बटोरा धरेन अपने झिनकुआ के शादी खातिन कि जौन है कि लइ लेई मोटरसाइकिल खरीद लेई, अपने बेटवा के बियाह करबे तो ओहमा मिली जाई। हेलो, हेलो, हाँ नमस्ते दीदी, आइ गयू? अरे बहिनी, आइ गएन, कब का आइत है, राखी के मुहूर्त 2 बजे का निखरा जात बहिनी, आओ कहिया आई हो? अरे आइत है दीदी, बस रतवे महन, अब तुम फोर व्हीलर से आई हो या भाई, 2 मिनट में आइ गई। हमरे लगे कहाँ गरीब गुरबा मनई साइकिल से आइत है। अरे बहिनी, साइकिल से आ चाहे बग्घा से, जल्दी आइ जा, सथवे सब जनी बहिनी मा राखी बांधा जाए। बस, बस दीदी, बस, बस थोड़ी दूरी रतवा रहि गए, नहरिया पे पहुँच गए, बस पहुँचइन वाली हन समझाओ। आ जा बहिनी, आ जा जल्दी से। अब चला हाली हाली चला आए रहा। हमरी बहिनी का फोन आए गए, सब बहिनी पहुँच गई। अरे तुम्हारी बहिनी का फोर व्हीलर से आई है तो आई जाए जल्दी हवाई जहाज से। चलो अच्छा ठीक है, हवाई जहाज से जइके लगे जौन रही वही के लगे तो आई तुम, जैसे हमरी बहिनिन का ना देखे जरी बुतात है। अरे मोटकी, हम जरी नहीं बुताइत, कहे का मतलब हमार यह है कि हमार ना जौन औकात हुए जतनी वह चीज हम लइ जाबे। दोबारा यह ना कहिस कि हमारी खातिर मोटरसाइकिल खरीद दे। तोरे बड़ी शरम लागत, हमका लइके ना आवा करो अपने नैहरिया। एक बात सुन लिया झिनकू के बप्पा, हरदई हरदई तुम जलेबी लइके जात हो, अब की जलेबी लइके ना जाए, बताइ दी ना। हमरी बहिनी ओरी सब जनी छेना लौती, काजू कतली लौती। अरे नहीं छेना काजू कतली जुरत त कम से कम खोवा के बर्फी नर्फी लइ चलो, कौनी सस्ती मद्दी, लेकिन जलेबी लइके ना चले, बताइ दी ना तुमका हम। मोटकाओ, हमरे लगे जौन रुपया रही है वतने तो लइके जाबे। चाचा दादन के सबके तो तुम बांधे जातू है, कहाँ ले हम खरीदी छेना और काजू कतली? 5 किलो जलेबी लइ लियाबे, अपन चले जलेबी लइके सबन के घरे। पाँच पाँच तो तुम भाई पाले हो अपनी, तो अपन 1-1 किलो सबके घर में दइ दिहो। हमार ज्यादा दिमाग ना खराब करव। पाले, पाले। अरे हमरे भाई यही पालक कौन जरूरत ही? चाचा दादन के शुरुए से बांधी थे। अब की हम जलेबी लइके जाब ना, बताए दी ना हम, हाँ। तो ठीक है मोटकी, हम साइकिल रोकी थे, अपन चलो, जा अपन लइ ली बैग, अपन निकाल लिए, जहाँ का मन होई, जहाँ खरीद ली जलेबी जलेबा। हम साइकिल रोकी आधी रतवा पे यहाँ आएंगे तो देखी झाड़ा थी। का जानी कहाँ का रहि गई मोटका, कहेन कि हम आइ गएन बताओ बम्बई से 4-5 दिन पहिला वही रक्षाबंधन मनावे, और ई बता दरे पर से नहीं आए पौती। हाँ रे हमार बम्बई वाली दीदी, फोन तो करियन ना है जौन है मोटका दीदी कहिया, लेकिन कहती तो रही कि जौन है कि आइ जाबे, आइ जाबे, लेकिन अबहिन तक कती रानी नहीं ना। फोन तो हमहू करा तो कहती तो रही नहरिया के पास हवे ना। अरे साइकिली बग्घा से अउती हुइहैं, अब उनका तो टेम लगता है आवे में हरदई। अब तुम पंचे भाई मोटरसाइकिल से आओ, तुम कारन से चली आओ तो वही अउती साइकिली से। ये अम्मा, भौजी से कह दिया चाय पिलावे तई। अब हमार बम्बई में रही तो कम से कम दिन भरिया मइहाँ 10-12 दई हम चाह पीत है, हर 1 घंटा मइहाँ हमार आदत ही परी है। अरे दीदी, तुम तो चाह का, तुम तो काफी पीतू हो यहाँ बम्बई में भाई। भौजी रे, ओ भौजी। आइ गई तीनों जनी आज हमार जू कचुआवे। आई बम्बई वाली बच्ची तो ज्यादा ही कुछ चहासी रहती हैं। का है बच्ची, बताओ। अरे भौजी, तई होता तो ती चाह बनाई दिए तू। बम्बई में रही तो दिन भरे मइहाँ 10-12 दई तो हम चाह पीत है। अच्छा, अच्छा बच्ची, अब बनाए दई तो बैठाओ। जय बारी बम्बई से अउती हमार जू कचवाई लेती। बतावा भला, अपने लरिकन बच्चन खातिर हम कहूँ से दूध न लाई, न कबो लई मुआल का, न त हमार भैंसीवा छुटानी है। बता, दूध का मुआल लई ले, इनका हम चाह पियाई एक दिन में 10-12 दई। का जनी रक्षाबंधनवा कब खतम होइहैं, त का जनी कब जइहैं बम्बई का वापिस लौटी के। हमार त मारिन जू कचवाई दीन जौने रोज से आई हैं। देख लियो, आई तो गई हमारी दीदी जीजा। नमस्ते दीदी, नमस्ते जीजा। अरे नमस्ते साली साहिबा, नमस्ते। अरे बड़कई वाली, बम्बई वाली, जौन है हमारी सढ़ुआई, नमस्ते। नमस्ते भैया, बैठा हुआ है बहनोई जी। बम्बई वाली दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी, बड़ी देर होइ गई। अरे बहिनी, बच्ची मोटका बहुत देर लगाई दी है। अरे पाहुन, जल्दी जल्दी आवा करत है, रक्षाबंधनवा के दिन तो कम से कम टेम से आ जावा करो। अरे हमारी अम्मा, अरे हमारी बिटिया। चालू होइ गई इनके महतारी बिटियन के नौटंकी। अरे का रोतू बहिनी, अब रक्षाबंधन मनावे आई के रोतू है? अरे सढ़ुआइनी, दोनों महतारी बिटिया जब मिलती है ना, तो यही तना करती हमारी मोटका देवी। हाँ, आई हैं तो जैसे बहिने ससुरे जाती हैं। चल बिटिया, चल, चल बैठ, चल, चल। ये अम्मा, भैया कहाँ गा, नहीं देखाते? अरे बिटिया, भैया खेते में पानी लगाए, बस ये उतरे होई, कहा तरह तीनी जनी जब आई जाए तो फोन कर दिहो। हाँ, अबे तोर भौजी कर दे फोन, अबे आई जाए 2 मिनट में। अरे बूढ़ा माता, बैठे बैठे के व्यवस्था कइ दियो अपने दमाद का यहाँ। अरे पाहुन, वो का है ना, बाहर खटिया परी हुआँ बैठ जा, जा हियाँ सब हमरी बिटिया बैठी हैं, त राखी वाखी अपन जौन है बंधिया वंधिया सब जनी। हले बैग पकड़ा, हम जाइत है। यह इज्जत मिलत हमका ससुरारी मइहाँ। जय दई आई त मजाल कि घर के अंदर कऊ बोलाई लिए, घर के बहरवा बैठा का मिलत है। काहे कि हम गरीब हन भाई, साइकिली से आइत है। अब बम्बई वाले आई हैं तो उनका अंदर घुसेर के बैठाए लिया है। बोलाए अम्मा, जल्दी भैया का फोन करवाई दी। अरे भौजी, भैया का फोन कर दे, खेते पर से आई जाए। ला भौजी, चाह लायू का हमरी खातिन? नहीं बच्ची, तुम्हरी खातिन नहीं लान, बम्बई वाली बच्ची खातिन लान। काहे कि वी पूरे दिन मा 10-12 दई चाह पीती हैं। हले अब पी लिया बम्बई वाली बच्ची। पी ले बहनीवा, पी ले बिटिया बम्बई वाली। अरे भगवान, हमरे पंचन के मुँह प्याट दिहे हैं। बम्बई वाली पीती तो का हम पंचन नहीं पीत? लेकिन भाई गरीबिनी, हमका थोड़े वत्ता मान सम्मान मिली। हेलो, हाँ डार्लिंग। अरे डार्लिंग डार्लिंग ना करो, ये तुम्हरी तीनों डार्लिंग आई हैं, तीनों डार्लिंग आई तुम्हरी राखी बांधे। अरे का बोल रही यार, हमरी बहनी आई कि डार्लिंग आई? अरे जौने समझ लिया तो तुम्हरी बहनिन का जलवा है। हाँ, तुम्हरी डार्लिंग का जलवा है। आओ जल्दी राखी बंधा, पानी वानी बाद में लगायो। का भौजी, भैया से मजाक करतू तोहूँ जौन। अरे हाँ बहनी, सही तो कहा है, कबा कबा नंदन से हंसी मजाक करे के चाहिए। आवत तुम्हारे भैया। आओ बम्बई वाली दीदी, बतानी की तरह रही, जीजा नहीं आए का? कहाँ तुम्हरे जीजा आए, हम तो फ्लाइट पकड़ के आए गए ना एरोप्लेन से। चाह पी ले तो बतलाई बहनी। अरे बम्बई वाली बच्ची, चाह बढ़िया बनी? बस भौजी, यही तरह का चाह है हमका चाहिए। थोड़ी देर बाद भौजी अब काफी बनाई दिहो। ई तो हमारी अवती हमार जू कचवाई लेती। सबसे बढ़िया हमारी मोटका बच्ची है। हाँ, नहीं तो इनका पानी पत्ता पूछा चाहे ना पूछा, कौनो फर्क ही नहीं। पी ले बहनी, पी ले बच्ची। अब तोरी खातिन काफी चाह जय बार कहिए बनवाए दीन जाए, तोरी आदत ही परी होई। हमार महतारी वे एक बार नहीं कहत कि पानी पत्ता लाया मोटका कहिया। नमस्ते सब बच्चिन की। आ भैया, तुम्हरा इंतजार है रहा, बैठा हुआ राखी वाखी बांधा जाए। बांध दिया बहनी, बांध दिया, हम चाह पी लई तो बांधी। अब तुम बांध दिया बहनी, जलेबी लेबी खवाई दिया। हम तो काजू कतली लेके आन, छेना लेके आन, रसगुल्ला लेके आन, सोने का राखी लेके आन। अरे हमार बम्बई वाली तो बिटिया लावत हरदई अच्छी राखी, अच्छी जौन है कि मिठाई। हमार महतरीवा बड़ी दुखधई करत हरदई। अब हमार मनसेधू बाहर बैठे सुने तो का कहई। भैया मोरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मोरे अपनी बहन को ना भुलाना, भैया मोरे। होई शीशम जो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। चला बच्ची, अब बांधी बांधी भैया पछरा जा, हमहूँ अपने सोने वाली राखी बांधी। ला भैया, दूसरका हाथ ला, वही में अपने सोने वाली राखी बांध दई। बच्ची, यही हाथे हम बांध दिया, दूसर के हाथे हम ना बांधो, यही में बांध दिया। सबके तीन बहिनिन के राखी यही हाथे में होए के चाहिए। हाँ, हमारी बम्बई वाली बिटिया लाई सोने का राखी। अरे अम्मा, का कहतू बार बार, जेके पास भाई जतना रुपया, अब बम्बई वाले जीजा सरकारी नौकरी करत ही। होई शीशम जो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। चलो भैया, हम बांधी भैया ना। हाँ ले भैया, तमाम तरह के मिठाई लायन, छेना लायन, रसगुल्ला लायन, काजू कतली है, घेवर है, लड्डुओ है, बालूशाही है, जो मन हो जौन मिठाई खाई लिया। अरे बहिनीवा, हम तो सबके कैसे खाबे? मोटका बहिनी जलेबी लेके आई, सबसे पहले हम मोटका बहिनी का मिठाई खाब, जलेबी। अरे बेटवा, बम्बई वाली तोरी दीदी कतने बढ़िया बढ़िया लाई है, छेना लाई, मिठाई लाई, रसगुल्ला लाई, लड्डू लाई, ई खाओ कि जलेबी खाई हवा? बढ़िया बढ़िया वाली मिठाई खावा जाती। का बूढ़ा, अरे चाहे कोई जलेबी लावे, चाहे लड्डू लावे, चाहे बर्फी लावे, आज के दिन तो सबके मान सम्मान रखे के चाहिए। खाई लिया सब मा से थोड़ा थोड़ा, तीनी बहिनिन वाली मिठाई खाओ। अच्छा चलो, मिठाई उठाई खा जा भैया, राखी वाखी बांधत जा, हम ले आई थोड़ा दहेज, दे दे नेग चार। यही अटैची में ही सबके गिपट भरे, देखनी खानी खारी दे थम। ले बा गुटके, तो साड़ी ले ले, तोरी खातिर साड़ी लेके आना, ले, ले, ले। हाँ अम्मा, साड़ी तो बड़ी नीक ही है। हाँ ले बहिनी मोटकी, तो साड़ी ले लिया, ले, 500 के तोरी साड़ी आ, कम ना आए। अरे ठीक है अम्मा, जौन दे दिया है तुम्हारे दिए से माटी दे दिया है, नैहरे के तो सोना है। नीक तो है अम्मा साड़ी, बहुत नीक लागत ही, में का कमी है? अरे अम्मा, अरे अपनी दोनों बिटियन का दई दिया, बम्बई वाली बिटिया का भूली गयो। अरे दई तो बिटिया, तुमका कैसे भूली जाबे, देखा तुमहू का दई थे, रही जाओ। हले बिटिया बम्बई वाली, हमार बिटिया, तोरे खातिर सोने का हार। अरे वाह, बहुत अच्छा हार अम्मा, बहुत अच्छी डिजाइन है। कर दिया बूढ़ा दुखधाई। अब इमा दुखधाई के कौन बात आ? अब भाई वह सोने का राखी लाई तो वही के खातिर सोने का हार मिली ना गिपट। आई पंचे नॉर्मल अइसन राखी ले आई 10-20 वाली, त साड़ी दइ दीन, एतने बहुत आए। एक जनी जलेबी लइके आई, एक जनी लड्डू लइके आई गुटका। उहा त हमार बम्बई वाली बिटिया काजू कतली, लड्डू, बर्फी, रसगुल्ला, बालूशाही, पूरी मिठाई जतनी है सब लइके आई, छेना वेना। अम्मा, यह तुम नीक नहीं करतू, जान लिहो। ये दुविधा वाला काम हमका नीक नहीं लागत किंचो। जब हम तोहसे कहि दीना रहइ कि तीनी बहिनीवा आई हैं, हमारी तीनी बहिनीवन खातिन साड़ी धोती खरीद लिहिस, आय, तो इका सोने का हार कब गढ़ाई दिहा बम्बई वाली बहिनी का यहाँ हमरे? अब दूनो बहिनीवा देखे कही बीती, सकल होई गए, उतरी गए, नीक लागत है दुविधा करे में यहाँ? अरे तो तो महतारी आए तो कैसे दुविधा कर सकत है? अरे बेटवा, सब चलत है, रक्षाबंधना में यहाँ जे जही बीती मिठाई सिठाई लइके आवत राखी वाखी वही बीत दीन जात है। जा महतरिया जा, एही बीत दुविधा करी, हमका पता नहीं रही। बतावा भला, दुई जनी बिचरिया कहिया 500-500 वाली साड़ी दइ दिहिन, अउर उनका बताओ नौ लखा हार दइ दिहिन। जही के रुपया, वही का रुपया, रुपया बताओ। आ जही के बिचारी गरीब है दूनो बहिनी, उनका जौन है साड़ी धोती पकड़ाई दिहिन खाली। अरे जौनी गरीब गुरबा है उनका तुमका दिए के चाही बूढ़ा, वो तो खुदे अमीर है बम्बई वाली। अम्मा, यह तुम नीक नहीं करे, हमका किंचो नीक नहीं लाग। बिचारी हमार दूनो बहिनीवा उदास होइ गई। अरे भैया, हम सोने का राखी नहीं लेके आए ना, सोने का राखी लाए भैया तो उ तो फिर दिया तो बनता है अम्मा का यहाँ। अरे हमार बिटिया बम्बई वाली तो हमार घर के शान है। ठीक है अम्मा, बम्बई वाली दीदी घर के शान है, तब आज के बाद हमहू पंचे कहि देइत है, आज के बाद हम पंचे रक्षाबंधन अब बनउबे, बम्बई वाली दीदी आई हैं। हे अम्मा, तुम तो हमारे पंचन की राखी मिठाइन का मोल लगाई लियो, मोल, प्रेम प्यार का मोल नहीं, राखी मिठाइन का मोल लगा के गिपट दिहो। हाँ अम्मा, सही कहतू तुम, मोल लगाई लिहो, बम्बई वाली दीदी ने यही राखी मिठाई लेके, अब हमार गुटका बहिनी के समझे छूटी नहीं गए। रक्षाबंधन आज की बात से त्याग दिया बे, हमहू पंचे नइहरू अब ना उबे रक्षाबंधन में। हे बिटिया, हमका अपनी गलती का एहसास होई गरिया। ई बीती ना कर, रक्षाबंधन मनाई है तो टोला मोहल्ला गाँव गतरी का कही, आ तोर भईवा का कही? कहा का मतलब तीन तीन बहिनी और बिटिया बांधे खाली एक ही राखी आई। नहीं बिटिया हमार, ए मोटका, ए गुटका, दूनो जनी ई बीती ना करियो। त अम्मा, तुमहू तो हमारी बहिनिन में भेदभाव करे है, तो नैहर छोड़बे न करी है। सही बात, हमारी नंदिया दूनन का कतना खराब लाग है। ए अम्मा, हमहू का अपनी गलती का एहसास होई गवा है। हम जतने बड़ी बड़वार अमीर घरन की आहिन, जतने हमका बहुत घमंड है, हम बहुत नीचता देखाए ना, हमका अपनी गलती का एहसास होई गा, हमका बहुत शर्म आए रही अब। हे अम्मा, ई जौन सोने का हार है, इनका ई दूनो बहिनीवन में बांटी दियो। हम ना लई जाबे अम्मा हो, हम इनके साड़ी मा से एक आध साड़ी लई लियाबे, लेकिन हमका ना चाहिए। हम बतावा तनी अमीर हन तो हमका सोने का हार दियो, इनका साड़ी धोती दियो, हमका नीक नहीं लागे। पहिले तो हमका नहीं समझ में आवा, लेकिन अब हमारी बहिनी रक्षाबंधन छोड़ दिया है, नैहर त्यागती है, तो हमका नीक न लागी। हम अकेले उबे रक्षाबंधन बांधे, हमका किंचा नीक न लागी। हे मोटका बहिनी, हे गुटका बहिनी, हमका माफ कर दियो, हमहू अपने अमीरी में भुलाए गए ना। ले, ये हार तुम पंचे धरत जाओ, हमरे पास कौनो चीज के कमी थोड़ा ही है, लेकिन बस वह है तुमका पंचन का थोड़ा नीचता देखावे खातिर हम इतना गलत काम करेन। बतावा भला, हमहू अम्मा मइहाँ भुलाए गए, अम्मा की बातन मइहाँ कि हमई तुम सगी बहिनी आही दोनों, का बीतत होई तुम्हें पंचन के दिल पर, इतना दुख धई हमार महतारी करी रही तो। हाँ बिटिया, हमका माफ कर दियो, लेकिन रक्षाबंधन न त्यागो, हरदई आवत जायो। लेकिन आज के बाद हमहू बिटिया हो, प्रण लइत है कि अब दुखधई न करबे, जौं दियाबे बराबर दियाबे। हाँ अम्मा, बिल्कुल सही कहे। अगर हमरे है औकात रुपया पैसा है तो हम सोने का राखी लाइत है। अब इनके बिचरिया दुई जन के नहीं वतना भरा जा रहा तो नहीं लौटी, लेकिन जौन दान दहेज नेग अचार दिहे बराबर दिहे अम्मा हो। देख लिहा भैया बहिनी हो रे, अब की रक्षाबंधन मइहाँ जौनी हमरी दादी अम्मा हैं, आजी हैं, चाची नानी हैं, ई बीत ना करिहैं कहू। गरीब अमीर में बहुत भेदभाव गाँवन में चलत है। जतने मेहरिया लइहैं महंगी राखी मिठाई तो उनका महंगा गिपट मिलत है, आ जौन सस्ती लौती उनका सस्ता गिपट मिलत है। यह भेदभाव दूर करें। गरीब बिचारिन के सावा कासी नहीं रहत तो वही तरह लौती हैं, लेकिन भाई गिपट बराबर दिए के चाहिए सब बहिनिन का यहाँ। बाकी आप लोगन का बहिनी मोरी ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट में अपनी अपनी राय लिखियो। आ जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए हमरे चैनल का दिव्या आरबीएल नाम बहिनी होरी, जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो। तब तक के लिए भैया बहिनी होरे, हमरे जितनी यूट्यूब फैमिली है सबका हैप्पी रक्षाबंधन। तब तक के लिए भैया बहिनी होरे, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। हाँ बहिनी होरे, पूरी यूट्यूब फैमिली से हम माफी मांगी तो बहुत गलत करेन, बहुत गलत। लेकिन आप लोगन का यहाँ समझावे खातिर यह वीडियो बनाई गए। आप लोग यही बीत ना करे दुखधई, बिल्कुल दुखधई ना करे। जौन बिटिया गरीब है वहू के वत्ते मान सम्मान मिले के चाहिए, वही तना बराबर गिपट दिहो रक्षाबंधन में। आ जौन अमीर है वो तो अमीर है, हम तो कही तो अमीरन का कम गरीबन का ज्यादा दिए के चाहिए। काहे कि अमीर तो अपनी अमीरिन में रहत है, उनके पास कौनो कमी थोड़े रहत चीज का, लेकिन गरीब बिचारन के कमी रहत है। उनका दिए के चाहिए, उनके आवश्यकता अनुसार दिए के चाहिए कि उनके पास कौन चीज के आवश्यकता है, जरूरी है, का नहीं, तो वही हिसाब से गिफ्ट दिए के चाहिए। तो भैया बहिनी होरे, गलत तो हम करबे भएन, बाकी आप लोग जौन है जल्दी जल्दी लाइक करो, वीडियो में कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखो। यह वीडियो मोटिवेशनल के लिए बनाई गई, रक्षाबंधन स्पेशल मोटिवेशनल वीडियो है। आप लोग का कही बीत लगी है, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताए, अपन अपन नाव जरूर लिखो। तब तक के लिए हमारी जितनी बेटा बेटी हैं, बहिनी हैं, जितनी हैं, सबका राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।